डिलीवरी हमार निचकात आटे, एक जनी आई हैं, उन्हें बुलाए ले रहे सम्हारे भी न, त दिनौ रात मोबाइल ले ले गायब रही हैं। जब इतने जीजा से बतियाए के रहत का चली आऊ है, पता नहीं हमेशा कैसी बिजी रहत हिन। बुलाए है हमरे लड़किया हुई अब सम्हारे भी न, त अपना गायबे रहत हिन। ए दीदी, तू लड़किया होवे बदे बोलाए हऊ ना, और छत पे जाके रील बनवत हईन। के? दीदी। रील बनवत हईन? हाँ। उनकर इहे कुल काम हमें नीक नाई लगते। उन्हें कह रहे पिसान सान के रोटी बनवे बिदे ना। तू केतना करबू, तू तो करत करत मरी जात हू, डंगरान जात हू। कहाँ हईन? आई जा बोलाए के लियावा। हाँ, बोलाए के लियावा, ना आवत हमहिन बतावा जाई, आवत ही न बताइत है। उन्हें बोलाए है ये काम धंधा करे बिना वीडियो बनवाई बिदे। चलत ही देखित है ना। हम त तर गईनी हो, सुनर बर पैनी हो, अपना चोरऊ के प्यार में संवार गईनी हो। एक खुशी रहे ना गवर सखी पियवा दुलारे, आय हाय रे हमर लभर दुलारे, आय हाय रे सखी पियवा दुलारे। कितना सुंदर रील आवता, बाप रे बाप, मन करता कितना रील बनाई हियाँ। ई क्या होत आटई है? दीदी, तोहार आदत ना रचके निक नाई लगत आई हमई। Back, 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 back. का है? का हवई? तोहे केथा बिना बोला है? हमरे लड़किया हुआं बस सोचत ही सम्हारे बिदा आई है उ। तोहरे लाज नाई लागत बा कि जौन है बड़वार नंद के ऊपर ऐसे पट्ट से हाथ छोड़ दू? उ तो हम ढील मारत रहे। ढील मारत रहू? हाँ, का करत हऊ सरसैया म, के का लाई को लिया न हू? हम रील बनावत रहे, जानू का? जानू का? हाँ। इहे रीले बनवे बिना तू आइन हऊ। नहीं तो का हम तोहर सौरिया ही समझ भी नहीं का? हे देखा, अगर तोहे रील बनावे के होए ना, तो धीरे से ऐसे सोझे होए के राइट मार ले। नहीं, हम लेफ्टे में हमें अच्छा लागत, राइट ना अच्छा लागत। खूंटा गाड़ा भी ही तोहार। एक ठे बहाना मार के अपने हियाँ से चली आई हऊ कि जात है भौजी के सम्हारे। तब का करी बोला? का करी? छोटकी काम करत करत मरी जात, तू न करवबू? हम न, न दही, हम बैठ के खाबै, हम काम न करब। आओ ये वीडियो बनवा। हे देखा दीदी, हमरे हियाँ तोहे रील बनवाई खोई ने, त चली जा। तोरे बाप के घरे हम सब घरे में न रखबी। नहीं, तोरे बाप के घरे आ। बदनामी करबू बनाई बनाई हमार से बेकार। बदनामी करबू। हाँ। जेकरे सहूर रहत है ना, खाली उहे बना पावत। तू तनी मोटकी कमर हिलाई दे तब जानी। हम तो चाहे जैसे का ऐसे ऐसे हिलाई दे, तू हिलाई देखावा। हमरे ना इतना शौक लाग बा, पता लागा सतवासई होई गे तब। सही कहत या, सतवासई होई गे तब। चला काम करावा, बहस ना आवा। चल। ननद आए हन, खाली चाप के रील बनवता हन, ना कौनो काम के ना धंधा के। ये छोटकी भाभी। का? का करता हूँ? कोई डाव जाता हूँ का? हाँ। कहत ही ना, काल जौन लड़ुआ बनाए रहू हूँ, हाँ। एक्कौ ठी चीखे के नाई दू, अंदर ही धई दू, तनी देतू अचके खाइत तो। खाली खाबू, अब एक बोरिया लगे रहू तब। अरे, उ तो ससुरे वाले खाता है ना, हमका बारे कुछ दे दे खाए पी, लड़ुआ चीखी कैसे बनाए हो, मीठ तीत बा कि नाही कुछ। अरे, तोसे बोला बेकार है। खाई ले। एका तू खाई ले ना। ननद ही कदर ना जानतू, ननद की कदर कैसन होत ही, हाँ? तोरे घरे जो नाई बहिन ओहिन नाई बाटिन का? बाइन तौ, तोहरी तरह नाई हन जौन तू खाए के चाप के चली जा रील बनवे। तोहे बोलाए हन काम करे बदे, कोथा बदे? आए काम तोहर हम करे बरे आई यही ना, उतना दूर से तोहर काम करब, तोहर बर्तन चूल्हा करब ना। नहीं, खाली खाए आई हऊ। और नहीं तो का, खाए बरे तो आई नहीं। का हुआ तुसे, कैसन बाजत हऊ? आ इनका रच के कहे काल जौन लेड़ुआ बनाऊ हुए। लेड़ुआ तोहर ध्यान रहत है, एक है काम न धंधा। तू तो और आग लागई लाए बाटू, समझू? हाँ। ई नाय कहतू कि ननद रानी लड़ुआ बनाए लायक चीखा मीठ बा कि नाय बा, कैसे बना बा, स्वाद बा कि नाही। आए तो जब गुड़ नाय है तो मीठा ही रहे, मरचा थोड़ा नाय है देव चीखा मीठ बा। उ बात सही। खाली खाए बदे आई हैं ना। हाँ। इनका रोग आना भी मार दब तमाचा मार उड़ जाए। बोलत तो बा सही बोलता। काम करे आई नहीं है। हाँ। आए त हम तोहर काम करे बरे आई है ना। इनका तो हम झूठा ही बोलाई ले। का करे नहीं बोलाई लू, मेरे बहन बोलाई ली हो, तू छेड़ छेड़ काम करत। कहत तो सही ही है छोटका, अगली दाएं सुही के बोलाऊ, बगला लड़के जब हमरे होए ना। अरे मोरी माई, अरे भाभी, कम से कम अब तक काम कई दा, कितना लड़के पैदा करबू? सरकारी स्कूल में कुल तोहरे ही लड़के रही का, टाठी फोरही फट फट। जब देखा तब कहबू टाठी फोरही, जरूरी बा? नहीं। हमरे 10-10 बीघा खेत बाटे, कौने काम का? बुढ़ऊ हमार प्रधान। हाँ, 10-10 बीघा खेत है, तो हम पाँच बहिन है, एक एक हिस्सा लेब, तबो कुछ होए कि नहीं? अरे बाप रे बाप, देखत है छोटकी एन है। हिस्सा ले आए नहीं, ये भुसवा ले ले तूने। ले ले। ई भुसवा अपने नैहरे पहुँचाई दे। दे थोर के चीखे, ले। तू चीखा ले। चीखा ना, मीठ बा कि नाई? मीठ बा बहुत। मीठ बा, खा देखा। खाए होबू तू ना, जौन चिखाऊ तू तो चिखाउते ना बाटू, भूसा देती, हम गाय भैंस नाई बाटी। अरे आगी लगाई जाए यार दीदी, पेट है कि भरसाई तो हरबई सबेरे दुई लेड़ुआ चापू है। अबे इतना खाए के उठी आवत है, अबे देखा फिन खवासी बनी है इन्हें। तू ज्यादा बोलती यार, जौन तोहार जबान पटर पटर चलता ना, इससे रापट मार मुंह तोहार फाट जाई। हाँ, चला, जा चला हमारे ओथा पीसा। का पीसाई? अरे काजू बादाम। काजू नाहीं, बादाम आग पीस देब चार चूल्हे के, नहीं से पिसवावा। तब चला तोहार बिदाई कइ देई। तू का करे आई हऊ है? तू बोलाऊ का मैं जौन तुम्हार बिदाई कर देब? हमार माई बोलाए हैं। चला माई बोलाए, चलता ही माई से मिले अब ना। चला, चलता पूछ तू ना का डेरात है का तो का? आओ बड़ी। झूठे बोलाए लू ना। जब तक हमार माई ना कहे तब तक हम ना जाब। तू तो चुपई रहू ना तो मैं बजाई देब कान के नीचे, रोक लू। चलता ही अम्मा से कहे ना। रोक ली हूँ। जितने छोट बाटू उतने खोट बाटू। खोट बाटू। बुच्ची भरे की यहाँ, का जने का माई। मारा में एक खना सही आई जाबू। आय मोरी माई, ते हमें मरबे रे। तोर इतनी बड़ी हिम्मत। हले ले, लई ले। माई नहीं ते। ननद है, नाइन हाथ उठावत है न। न को काम करे न धंधा। हे अम्मा। का? अरे तोहार एक बिटिया आई बाटे, खाली सज सज उहे वीडियो बनाए। हाँ। काम ना करिही। हमार बिटिया जब आवत है ना, तब तोहे सब का जानी काहे भारी हो जात है। भारी का हो जात है? हाँ। हे अम्मा। अब दुइयो दिन ना आए। अपने बिटिया के भेज दे, न काम करत है, न धंधा, खाली रील बनावत है, खाना खाई खाई। अरे तो दू चार दिन रहे देबू, कि अवतई भरे में भेज दे। अरे 2 महीना से तो है। 2 महीना हो गया बा। तो खिचड़िया के भेज देब ना। खिचड़िया के भेज देब। तू झूठे बोलाई ले तू। कौनो काम ना धंधा, ऐसी बढ़िया छोटकी बहिनी के बोलाई लेती हम। चला आ गइल, बोलाई लू छोटकी बहिनी के, ऐसा ना बोलाओ, हमार बिटिया ना आई। इतना किच किच पिक पिक हमार लड़किया रहे, लड़कियों खराब हो गया है। जब आवत हैं तबे तोहे सब कपार हो जात हैं हमार बिटिया, दुइयो चार दिन ना रह देत जा तू। हे अम्मा, का? अब की हमरे लड़किया हो जाए, हम ऑपरेशन कराइ लेब, जानो? नाहीं, नाहीं, हमरे ऑपरेशन नाहीं सहत। हो आ ले, जितना हो जितना होए ना, हम कुल बियाह खाली हम बनाई खियाई, अकेले माजी। इतना इतना बड़ा बड़ा भगोना चढ़त है, हम अकेले माजब का? होए दे, बर्तन लड़किया होइहैं त और ज्यादा परानी बढ़े। हो आवे दे। का करबू इतना दल बादर बढ़ाए के? अरे जाए दे, हमरे 10 बीघा बा के ले। 10 बीघा के ले। हाँ। 52 ठे कुल लड़के होवाऊ, अपने बिटियो कह देहु, 15 ठे उहउ होवावता। उहउ आए का ले? ऑपरेशन नाहीं सहत, होए दे, जेतना होए दे, सबके होए। हाँ, होए दे, होए दे, छिनारी, होए दे, जेतना होता। तब का? चल छोटकी, होए दे, तहूँ होवाऊ। होवाऊ तहूँ 10-5 ठे। हे छोटका, का दीदी? हाउ जा लकड़ी कहि देना, दीदी छते पे धइ दे, अउ बर्तन माजि ने आवई। हाँ, बूढ़ा कहत हन ने कि लड़किया होवाई ला दीदी, इतना लड़किया होवाई ला, खर्चो कैसे चले? अरे त बूढ़ा कहे दे कहत हइन, हम होवावत हइन ने, बूढ़ा त काल निपुर जाइहीं, हम आपन देख लेबई। उनकरे कहे से चलब का, चोरी से नैहरे जाब, ऑपरेशन कराई लेबई। आजकल लैनिया वाला फैला बा ना, ऊ वाला कराई लेब ना। जा आपन काम करा, दीदी से कहा बर्तन माजई। हमरे लड़के के चक्कर में तू सबे जिन रहा, भा नाय तोहे से एक मुसीबत चाप लेस। अबे यार जमीनी गिरौ नाय ने, तब से लड़के के हमरे टेंशन होइ गया। हाँ, इंदुआ बिंदुआ कह दे पढ़ाई चली जाए, जा। जा जल्दी, का खड़ी हऊ? एक ही हमार बड़की भौजाई है ना, हमार एकदम जियब मुहाल कई देबा। पता ना ओकर का हमसे इतना दिक्कत, इतना जलन है कि हमें हमेशा देख के जरत रहत हिन। ए दीदी हो, का करत हऊ? का करते, तोरे आँखी देखात ना, ना लकड़ी हटावत ही, और का करत ही? एका कहलू ना जा बर्तन माजना हो। बर्तन माजना ही? हाँ। तोहार नौकर है, तोरे बाप के नौकर है, के कहेस तोहई? दीदी कहिन है। दीदी के जाए हाथी सरी लेके बर्तन माजे, हम काहे बर्तन माजी? खाली खाई आई हो इतना, ले जा अपने घरे चली जा। तू ढेर बोलती है का? अबे तबही वाला तमाचा भुलाई गयू का? बोलाई लिया उनकर नौकर ही का? काम वाम न करी दीदी, इतना उसे करत करत खटत खटत हमार जिंदगी सिराई जाती है। आऊ बड़ी, एक तो बिना कहे अपने मन से हम सारा काम कर देई थी। जन खात हो। इतना इतना जन खात हो, तोहरे बाप लिया आवत का, तो नैहरे से आवत है, अपने बाप अपने माई खात है इतना इतना। चल दो हियां से, है नहीं ते हम। चल जा हियां सब। अब हमारा वेख नहीं भुलाई जब तू मर दीदी हो। तू हमें झप्पड़ मरबू? तोहर इतनी बड़ी हिम्मत, झप्पड़ मारबू? हे देखत या ना, ऐसे मारम लोलवा तोहर ना फाट जाए। लोलवा। एका जान लू। एका जान लू। नैहर में तोरे ये कुल सिखाए हैं और कुछ ना सिखाए हैं? हाँ, नैहर में सिखाए हैं। ये सिखाए कि जाओ नंदी से लड़ो, झोटी झोटा करो। तब का? तब का? उतार के चप्पल में उहर बैंड कई दे। ये चप्पल से मारे मोने बैंड हो जाए। खाली इतना इतना खात है, नावा काहे भाग गउआवा? का भा यार? ए भाभी। का? हम मानी थी कि तू हमें देख के जरा तू सुलगा तू ना, मैं आतू, ई बात सही बाटे, लेकिन आज तक तुम्हरे ऊपर कबो हाथ ना छोड़ू। छोटकी के देखत या हमें चप्पल से मारत या आए, कहत या तो इतना। तो जौन आए, कहाँ से आए, कुल ना, ऐसे जौन जौन बात कह दिया, हम सुन के एकदम से तरा मानत हई। ऐसे तो नाई कह सकत। ऐसे कहीं नहीं भाभी, तोहार खून खाई कहत हई। अरे तू तो यार हमार लई बीतबू, तू हमार चूड़ी पहन लू, मंगलसूत्र हमार पहन लू, हम कुछ बोले? नाई, कुछ नाई बोलू। ई बात के तो हमें गम बाटे, तो कुछ बोलतू नाई। और उ देखत चप्पल से मारत आई हमें, जौन जौन हाथ उबावत इतनी बुच्ची बरेक बाटे। चलत हई ओसे पूछब ना, नंदे के ऊपर हाथ उठाई जात है, बुढ़ाई दाई हथवा कांपे ओनकर। ए भाभी, हम न बर्तन माजे, दुआर बटोरे या दुआर उआर लीप दे, हमके छत पे लकड़िया धरू? हाँ, लकड़ी कुल लई के उठा के छते पर रखे, जुराई बरे। चला बढ़िया बा। चल अब हमार चूड़िया पहिन भाई होत निकार दिहू आज। नैहरे में बाटू एतना सज सवर के हमई सब एक देखा। ना समझ तू, सजत संवरित ही हमारे ना कि ताकि रान परोस देखें कहाँ, हाँ, ये देखा हमेशा मेंटेन रहतिन, नैहरे में से भूतिन नाय बनी रहतिन, यही बरे। अच्छा। हाँ। अपने हियाँ से आवत हू, जोलहिनियन की नाई चली आवत हू, जैसे कौनो में आवत तसला लइके। मल्लाइन तब को तुहिन देखात या भाभी, सही पूछते आऊ। हाँ, इतना बड़ा टुकुला लगाई लिया बाटू, का करई? हाँ, तो हमरा इतना बड़ा मोह बा, इतना बड़ा टुकुला जनाई चाहे। कन्हो काहे में सब छूत कर अरे, जवन तू लई लेत हू। हम का ले, हम तो हम कुछ ना हमेशा डरात रहित, काने में पहिन लेब तो तू मांग लेबू। अरे बाप रे, मतलब मैं भी ना पहन, तू हम तोसे मांग लेब। और का? जा, तू एकदम तुच्छी ना हो, कुल अच्छन ही नहीं ते अब। हाँ, नहीं ते अब। अपने घरे तू भले रहू, बूढ़ा से चलते कहब, तुरंत तोहर लड़ुआ फड़ुआ पैक कराउब, जा तू। ए भाभी, कहत रहे तिलौना बान्हे हुई है बड़, हमरे तिलौना बान्हे हुई है धाई, चटबू तू? तिलौना चला दे दे, जिभिया धई दे। एक काम कर तू ना, चल तू कहन कलछुलिया लाल के एक छौंका मार दे जिभिया पे, तड़तड़ाई जाए। इहे कह सकत हूँ और कई का सकत हूँ, तोरे सबके यही आवत है, एक जनी चप्पल मारे, एक जनी हमरे जीभ जा रही हमार कौछुला चल से। तही छोटकी के ना दुई लिक्की और सेक देब, कह देब नहीं का करे ते याद मारे, चप्पलवा उठा के रपा रप मार दे होते ना। अच्छा, त हमहू देखत ये है जौन बजवले है बाटू ना, इसे मारा फट से फूट जाए। लाज नाई लागता, पनरठ बियान त हऊ। तो सित कम है बियान नहीं। हाँ। दुई बिटिया, दुई बेटवा, हमर चार ठिया है, आठ लड़कियां पैदा करे, फिर नौवां आवत है, 10वां का करी? पारी लगा तोहरे माई के थौदई नाई भरत, कहत आइन, "होय दे, होय दे।" हमें लागत त टीम खड़ी करी ही। तो उनकरे कहे से नाई चलत यह, सब उनकरे कहे से करत, तब का बात रह जाए, आउ बताओ। हाँ। त ऑपरेशन त यह दाई नैहरे जाए करउबे करब, लेकिन अब होय हम गया। जानत ही, सोचत हूँ हर महीनों 1400, 1400, 1400 पाई जुटाए, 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 कुल रखे जाती है, बार लड़कियां पैदा करती है, ना जानती है कि एक दिन तोहरन ऊपर भारी पड़ जाए 1400। 1400 ना, 5000। अरे, उहे पहिले 1400 मिलत रहन। 5000 आवत है, ई सड़िया उड़िया कुल उही के ले है। जा अपने भैया से कहा धुने हन। धुनवावत या तब धुने हैं, कैसे मर भैया धुने हैं? लाज नाई लागत बोलत की, ऐसे नाई भौजाइन के कही जात है। तो भौजाई कैसे ना कहे चाहे नंदेस, का करे हमसे कुल बतावत या? हमरे जान ऑपरेशन न तोहर भा होते पान ठोवाए हो तू। हम नाई, हमार मनसेधू सास ससुर सब कहन है कि अब बस करा, हमें टीम नाई खड़ी करे का है, समझू? का करी, हमार 1.5 महीना बीतत ना, रुक जात है। रुकी जात है, रुकावत ये तब तो रुक जात है। चला वही हऊ, तू परी ले है आऊ। हाँ, कौनो सीमा नाई ना कि जो ना चला बंद कर दी, बंद कर दी, नाही तो बॉर्डर पार करवाई देबू, इतना लड़कियां पैदा करती है। आऊ बड़ी। का जानी कैसे के इनकर माई बाप हैं, रोकते नाई। हमार सबके माई बाप हैं, एक दो लड़कियां हो जाही कहीं बस करा। और झूठे हमरे महतारी कहती है कि हमार महतारी से कहत है। का हो दीदी, का दीदी दाग दू तू मारिन है? का दागिन बतावा, का दागिन ही? कहू दीदी बता दू कि मारिन है हमें। हाँ, तो मरबे तो बताऊँ न का? अब हाँ, और मारा वेखे। अब की बार हम तुहिन के देब। ले, ले, अब अघाई जाऊँ। बहुत तार हाथ पकड़ पकड़ चल दे ना। ई जोन गुल्लैया इस बाटू ना, गोल की गुल्लैया, एक तड़ाक खींच के मारम ना, तोहार कनवा साड़ होई जाए। मारबू तू? हमें मारबू? अरे! ई तो कुकुर निकल गई बा। कुकुर निकल गई बा। उपरिया के लाई जाए, आओ लाई जा। लाई के आओ, हम ना लाई आओ कुकुरिया रे। खाली खाबू? हाँ, चापब खाली, तहुक चपाऊब। खाली एक टाठी आइ खाई बस। ऐसा ननद फूक दे जर जाए। हे माई। का? का करत हू? कपड़ा धोवत या? हाँ। दई दिया कर भौजी, अरे धोई देवा करें कपड़ा उपड़ा। का अपना धोवत हू बुढ़ाई दाए कपड़ा? अरे ओकरा लड़कियां होइया बुनाई धोए पाओ। हाँ, ते कही दे दियो कर जौन चटर चटर मार बोलत है। कितना लड़त है, आज हमको चप्पल उठा रही मारे बरे। हाँ। हाँ। हे माई। का? अब तो हम तोसे एक बात कहवइया रहे। का? कह तू कही दे। का है? जान ला कि अब हमार जीव एकदम से उबियाई गा है। अब ऐसा करा, हमार विदाई के हम जाब ससुरे। और तिलौना कहत रहे न माई, बांध के रच के दई देते, काते किलो तब आओ। तिलौना तोहरे और लाला मारे रहत हबै, बांध छान के पठाए रहे तब से फेर। अरे माई, तिलवा कहाँ दे रहू, तिलवा ना दे रहू। जानती है तोरे दमाद जोन है ना, खाली तिलवा ही खात हिन, सबेरे उठ के कहत हिन, "दुइ ठी तिलवा ली आवा, खाई पानी पी।" हम बनाए रहे अपने हाथे, नीक नाई बना रहा। तोरे हाथे वाला ना माई बड़ा स्वाद आवत, कतनी का मिलाई के बनावत है तई। अरे तोहरे दुनिया के पियास दौड़ी बे बहिनी। दीदी, बहुत तिलवा तिलवा कहे हो, चला तू गोबरा दई दी, घोर पी ले। देखू, फिन आइ गे, देखू, ई हमार सवत बनी बाटई। ए, तू हमार सवत बनबे का? हमरे मनसेधू के ऊपर बैठबे? लियाइ चली तो का? हाँ? मो देखा, मनसेधू के ऊपर बैठावत है। बैठबे हमरे मनसेधू के ऊपर, सवत बनबे? माई, कैसे ना बोलते तो उन्होंने का कितना बढ़ाई दे बाटे, जबान देख कैसे चलावत है ई। अगहन ना बाटे का बे? अगहन ना बाटे। छुआई बिजली के तार, साट करी तोर कान। साट करी तोर कान। चल हट, हम माई से कुछ अलग बात करते, जा हट भाग। काहे खाती? कहा तू ना जौन काहे खोए। हे माई, तिलौना बनबे? अरे तिलौना त भाई बांध के पठाए रहे, तब से फेर। तिलौना कहाँ दे रहू? भुलाई गयो का? सूजी के ढूंढी दे रहू, लेड़ुआ दे रहू, गुल्लैया दे रहू, तिलवा ना दे रहू। तोरे दमाद के बहुत पसंद है। मार दे, तू चुप रहू, तोसे ना बोलता हूँ। गोबरा दे दे, पी ले। चल दे गोबरा, चल पिया, चल, चल दे, चल। पियाओ गोबरा ते माई, तोरे दम होता पियाओ। ला, ला, पी ला। ला। अरे तोर इतनी बड़ी हिम्मत, ते सही में हमरे मुंह में गोबर डावत है? हाँ? गोबर खियौबे हमई? खा लिया तू न, तिल तिल करे हो कब के। ई दू, इतना बड़ा घूंघटवा के कबर काढ़े है रे? जबान तो इतनी जैसे कैंची की तरह चलती अंदर ही अंदर से। काहे ना काढ़ी? काहे ना काढ़ी? यह तोहर माई सिखाई भेजे से तोर माइयो बाई से ऐसे करत गाँव जाए के। का तोर माई करत होए। देखत या इनका, हम माई से कहे, "माई तनी हमार विदाई कर दे, हम हियाँ जाबे, हमार मन नाई कहत है।" इतना बात कहा तब से कूद के आई, कहा चलो गोबर खाई। हाँ, छोटकी ऐसे न का कहत रहिन रे? तिलवा माई से कहत रहिन बनाई दे, और इतना गुड़ खरक धरे हैं न बे। का यार, तबे कहे चूल्हा का सोन सोन महकता। उ हम जोन है ना, गुड़ तनी के पिघलाए है बनावई बरे तिलवा। हमार मनसेधू कहत हिन, हमें सबेरे दू ठी पानी पी के तिलवा चाही। तो जा अपने घरे बनवा ना तिलवा। तो हम अपने घरे ना बनाउब ना, हमरे घरे चूल्हा नाही बा, देखो, इंडक्शन गैस बा। इतना लालचाइन है, तबे हियाँ चली आवत हिन भाग के। तो काहे ना लालचाइन रहा? तोसे सबसे ना मांगब तो गाँव पड़ोसन से मांगे जाब का? इतना केका बिना ऐंठे तारू? तोहरे मनसेधू क देखावे बिना अपने भैया के कि हम लोग का लाडली बहिन ही। लाज नाई लागत है, ऐसे करत है। चुल्लू भर पानी में डूब के मर जाए चाहे मनसेधू के ऊपर चली जाऊ। हमई ना चिल्लू भर पानी में डूब के मर जाए, तोहे दुनो जनी डूब के मर जाए चाही। समझू, इतना परेशान तापी ननद के करबू, कब्बो सोचे ना अब हाँ, दुनो मिली मिल के ना पीट देब। अच्छा, दुनो जनी मिल के हमें पीट देबू? हाँ। तो हम कमजोर रही ना भाभी। चल तरे। चल। काहे भाग गई, डरपोकनी आए, भाग गई। कहाँ गऊ हो? डर के मारे भाग गई। आओ तिलो लेबू, काहे फाट गया? आवा, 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 तिलवा लइ ले, लइ ले, ले, चल लइ ले। चल छोटकी, छोड़ उनकरे पीछे जिन पड़ा कर। चल आऊ, ललचही आई, ओका आज भगाऊ। जाए दिन के सके भरोसे ही का सब तिलवा बनाए खिए तबे हम खा। भगवान हमरे खुदे सहूर दे, हम तिलवा बनाए खाए लेबई। बस ये गुड़ जराई ले, ओकरे बाद हम तिल्ली नाई बांध के खाए फुर्सत। हाय मोरी मार, तू कुल गुड़ा जराए दू, दीदी धरे ना ढूढ़ी बाने बदे, ढूंढा। ओठ के लाली बह जाता। ए दीदी, ए देखा का कई दिन कुल। मेकअप कुली बह जाता हो। लागत है गुड़ो ए पगला माई, तू इनके कहत ही। के का पगला कहे? हाँ? तो का? कैसे पगला कहे? तो को कौन एंगल से पागल दिखात ही रे? कुल गुड़ा का करी जराई दू। तोरे बाप के गुड़े का, तोर नैहरे सारन का गुड़, हमार माई गुड़े चाहे जोन कहीं नहीं, उसे तो से मतलब बा। तोर भतार लियाई रहा का? हमारे भतार लिया रहन ता, नहीं तोर भतार लिया रहन का? लिया रहन का तार भतार? तौर का? हाँ। कुल जराई ना आवत हूँ। कुल जराई ना आवत हूँ। दीदी धरे रही। का, अरे दादा, ई का करत रे छोटकी, तहू मिली है का? कुल जराई ना इन गुड़ा, जौन धरे रहू। ललचही, देखत हू कुल जूठ मीठ कई ना आवत हईन। इतना घरे छुछमाछा रहीन, छुछमाछा। एंकर पेट आई भरसाई। हला चीखा मीठ बा। तही ठीक है। हल्दी भर तोहार पेट। ना चिखबू जिन चीखा। जलने वाले जलते रहे, जलाना मेरा काम है, मैं तो बनाऊंगी, अब हम उहे पलटवा मुँह में ना दे दीदी तोहरे। हम गुड़ धरे रहे लेड़ुआ बान्हे बिना ना। कुल जराई हाँ, त हम काउ करे गुड़ धरे रहू लेड़ुआ बान्हे बिना। हमरे मन रहन तिलवा खाए के, हम अपन जराई ले। तोहके सबके का लगे, तू सब बनाए के ना देबू त हम अपने से ना बना पूछिन रे तोसी। हमसे नाई पूछिन, अपने जराई पहले बैठी रहे। ननकुल्ला से के पूछे, ननकुल्ला से भित्ती बरे कहीं से पूछे। ननकुल्ला का कहत हो, तोहार भौजाई है, इतना इज्जत नाई। ननकुल्ला के हम भौजाई नाई कही, चल हटा, ऐसे बहुत भौजाई आवत जाती। हाँ। हे खिरान पड़ोस के भौजी, ओहन देखा तारा बहू कितना नीक, यहाँ हमें हमेशा मानत रहतिन। चली जा तू ना, जा। आवा दीदी। जा, जा। वही बांध के धरे वहीं ले लिहू। हाँ, का करे जा। यहाँ आई है? अरे देत रहिन, हम का महीन ना आइले, हम कहे हमरे घरे खुदे दू दू ठे भौजाई बनाई दे देई, का जान भतारे के बोलाइ ले अपने, जाए लिया के बान्हा जानो। हमार भतार आज यहीं ले आई हम, ई बरे हम जल्दी जल्दी 4 बजे रात बोलाए के तुम चली जाए। ए चुप रे, कितना काव काव करते थे, चुप, चुप। सही तो बोला था। आज बैठी है, ये खूंटा गाड़े है, नहीं जाता ही। तोरे बाप के मूड़े बाटी, तोरे नैहरे बाटी, हम अपने माई के मूड़े बाटी। कहत तो सही है, खेड़ी गाड़ी तोहरी है। खेड़ी तू रोज देखा गड़वावत या, हमें का कहत या? इतना ताना मारने आवत हू है, लाज नाई लागत तो। ए, हमरे दीदी कुछ जिन का, ई पलटो खींच के मारे बाएं बैंड हो जाए। हाँ, बाएं बाएं बैंड हो जाए। इनहु के चार लड़कियां होवाई दे, तू कहा दुइये ठे होवाई फुर्सत पाई गए। तू तो खुदे 20 ठे होवाए हुआ कुल देखत है। कहाँ देखत है? कहाँ? कब 20 लड़के तोहर माही मोर मुँह सुनबे करबू, उल्टा सीधा बताई देता ही। जाए दे, वहाँ दाग दे ही बूढ़ा से तो झगड़ा ही होए। इतना डेरात हो तू ना, हे देखा नंदे कितना ना बोल तू, समझू का? इतना डेरात हो तू तो। का जनी कितना हो अबू तू, भगवान ही जाने। पूरे गाँव में लागत है तोहरे लड़के खाली गुल्ली टेना खेली ही बस। अरे तो जब हमरे होता तो तोन्हन के का फाटा था? पी रहा था ना, नहीं जना आवत हन, भले जरू। देखो भले। तो आज के नजर गड़ी रही, हम जर गए इतना तेज भले से। और खाई ले। हाँ, तिलवा खाबू, तिलवा ले ले। तिल अब भाई देखो, ऐसे गोल गोल बांध के एकदम से गोल गोल बांध के, गोल गोल बांध के करहिया में घुस जाओ। तो हम बैठाए चुराई देबे, दोनों जनी खाए लेही घर में चवड़ा उचार जाए, इतना ना बोले। ए दीदी, तू चुप रहा, तू बहुत बोलत हो ना, आज हम बताओ। हाँ, आज बताइए, बड़की माई आ गई ननकुल्ला। गोल्लक में इनका भर देबू, देखावो न करी। जबान इतना चपर चपर चला दिन, हइन फिद्दिन भरे के। का जानी कैसे इनकर माई बाप नान्हे उमर में बियाह कई देहन। उछल्ला मारत रही, उ भी नैहर में तबे बियाह कई देहन। तू छल्ला मारत रहो, तबे आ किए बैठी हो। हम तो तोसे बड़ी है ना। भगाई देहन तोरे घरे वाले। हाँ, हमरे घरे वाले भगाई देहन। तो बाझे ही आई हो तू दीदी। इनका चुप कराबू ना तू। हम ना चुप कराऊ। इनका ना चुप करत, ये नन के फिदिग्गे भरक बोलत देखा, एक दाई गलती कई दे रहे चुप कराए के, बहुत मार खाए रहे करे हाथे से। आई मोरी माई रे, मतलब ई भुच्ची भर के हम छड़ छड़ मारत का गए ना, एक तरह फुटबॉल हो गई। हाथ बच के रहू तो हाँ। के जौने दिन हमरे ऊपर हाथ उठाई देही ना, वो दिन इनकर मूड़ी मसक देम निपुर जाई। हाँ। भगवान की हमें मसक दई, हम तोहे मारब जौन चप्पल ना गिर दिखाई, ला देखा। हमें मारबू तू? अरे, हमार छोटू साथी है, दीदी, अरे, बचावा। बच के रहा। ऊ देखा खाली छोट के बा। पीट के बहाई दे अब हाँ। बूढ़ो के एकदम पटके रही। हे भाभी, ऐसा करा ना, आपन गुड़ लाई, तोहार गुड़ आग लागे, धुआं फूटे जाए, हमें तिलवा ना चाहिए। काहे के? का चली गयो, के बनाए? अभी गुड़ और रह गयो रे। जार जोर के चली गई। दई दे, अपन बनाई के लाई जाई ही। हाँ। का करे धई दीहिन? एक काम करना, जाए लगी ही ना, उनकरे बैगियम करहिए ना देहे। हाँ, उनकरे बैगियम करहिए डाल दे। हाँ, सही रे, नहीं तो एक्कौ दोतियम ना चपोड़ देहे, जौने पहिने चपकई। ओइसे त सही करत है, बोलत है, ना बोलबे ना, ए सबे ना कपारे बैठ जाई ही। नंदन के कपारे बैठा के ना रखे चाहे, इही खूंटा गाड़ी लेई ही। मैं देखा, इतना चूड़ी पहन के बैठी है, गाले फात धई के। चल जाए दे, चल खाना दे, खा ली दुई कवर, आओ। चला। चल, तहूँ खाई ले, आओ। चला भैया, ऐसी अच्छा अपने घर दुआर बढ़िया बाटई, आधी रोटी मिले लेकिन सुकून के। एनहन त भर पेट खियावत यहाँ, लेकिन जो ना सारा खिया खिया निकाल। दीदी, कहाँ जात हऊ? कहाँ जात यहाँ दीदी? जाती अपने घरे, और कहाँ जात यहाँ दीदी? अपने घरे जात हऊ, हऊ जौन खरे ऊ कहाँ जाए? काऊ खरे है? गुड़ा। ओए गुड़ा, गुड़ा को चबात जाऊ ना, रोज सबेरे पानी पी। इहिन दे दे, दे दिले हे जाऊ। अरे तोहार सबके जियरा निकल जाए, हम लग जाब उम्मे तऊ। ऐसा करे, काठी साड़ी ओढ़ी द्या। साड़ी ना तो है, आग दे दे। आग ही दे दे, भर के ले चली जाए, तोरा मुँह में डाल दे। पोंछ पोंछ फेंक के बहाई दे थू। पोंछ पोंछ फेंक के, ऐसे साड़ी देबू त का होए? ओकरा हम रखिए ना, कुकुरो बिलार ना पूछते, कुकुरे के हम ओढ़ाई देई थी, तकिया बनाई देई थी। चला हटा। ए दीदी, ओ ता चूड़िया पहने जात है। हे ही के लाई जाए, जुड़ाए के एकदम लकड़ी हो, हमार पलटवा अटकाई दू। यो लेहेज ला माजे जा। ऐसा करू ना, खुरपी ले लू, ऐसे खन खन के निकाल ले। लेहेज ना दे दू, जीजा निकाल ले, ले। जीजा ई सब जरा सुलगन आए खाते। झोलो में भर के देहे जा, तू न लेहे जाई। ले, लेहे जा। ओ चूड़िया पहन जात है। हे दीदी, चूड़ी निकाला हमार। अरे छोड़, तू नंगी कह देबू का दीदी कुली? जा तहु जा, हमार चूड़िया देहे जा। अरे बाप रे बाप, तो चूड़िया चूड़िया लगा बाटे। ई ना सोचत या कि जो हमार नंद चली जात या, बेचारी इतनी प्यारी हंसमुख नंद रही है, सबके हंसावत बोलावत रही, ओकर चिंता ना बे चूड़ी। अरे आग लगाई, तू अब चली जा बहिनी, हमार चूड़िया देहे जा। चूड़िया देहे जा दीदी के। एक चूड़ी नैहरे पहन के ना जाब का बियाह हम पर? चूड़ी ना देबै, जानू ना, ऐसे नंगी भेजबू का? देखो छोटका कौनो चिर्रियाई लेथिन देथिन ना ये। हाँ, तो हमरा चूड़ी। ससुरे वाले का कहीं, कहीं कि बताओ तोरे की चूड़ी ना, जुहान ना पहन के आई हूँ। दिहे हमार चूड़ी। अपने घरे से कुछ लिया ना रहन का होए? तुहिन दे दिया हो तो। ए ससु मनई के दे, तो ही आग दे दे ससु तोर लेबै न करी, किरान गंधान चीज पहने थे, हम ब्रांडेड पहने, ब्रांडेड। अच्छा, हमार चूड़िया देहे जा। ए भाभी, ए सुना, भाभी। तोरे जब लड़किवा होए ना, सोने के चैन लइके आऊ। ओ तार दीदी चूड़ियो लइके चली गइन। तोहे कहे रहे ना जाई लगी निकाल लिहू तू बहकाई के। मांगू नाई तू। मांगे तौ नाई दिहिन। नाई दिहिन। कुल छोड़ब, करहवा के माजे? बूढ़ा माजे ही और के माजे? सही कहे, बूढ़ा के दई दे माजे, हम सबे का नौकर लागा ही क्या? उठाओ, बोला बूढ़ा के, उठाओ। ए भगवान, बूढ़ा कहाँ गइन? उठा ले अच्छे से, कुल उहिम बझाए दीन पलटा पुलटा। बुढ़िया के बोलाउते काहे ना? बूढ़ा कहाँ गऊ? ए बुढ़िया! निपुर जातिन तब सुते रही कहीं निपटाइत हमहू सबे। कन्ने कहाँ चली गइन? हाँ, अभी कैसे छूटे यार छोटकी? उनका बिटिया है ननन बूढ़ा छोड़ाई ही। हाँ, धई दे जो, लेके जो अंदर रख के आओ। उनकर बिटिया अपन जराए खराए अपन छोड़ाई ही, माई जात जवा तिलवा खाई ही, तिलवा। आ ऐसस मेहरारू को आगे ने नाई दे जर जाई। कहाँ गइन, देखाता तो नाई है। अकेला ही निकल गइन बतावला। इनकरे न नैहरे इज्जत न ससुरे। ए जीजक बोलाए ले होतिन। धई दे छोटका।